आ गया तू? दीदी, पालागी। अरे नदीगाड़ू, तोर मेहर यही। रखिया कहाँ के ये मिठवा? दीदी, काहे उल्टा सीधा बोलत हऊ? तुम्हार राखी त्योहार है, तू बदलत हऊ है? हाँ, सोचत हऊ जौने इनका पैसे उसे देक परे। नदीगाड़ू, तोका पैसे दे रहे हैं, हम कहे राखी ले, हमार मीठा ले, चली जाब नैहरे राखी बान्हे, तू दारू पी के आई गया। का बहिनी, चलत हऊ रखी बान्हे? आई गयो, तैयार होई बहिनी? हाँ, हम तो तैयार है। ला पिढ़ैया ले बैठा। अरे बहिनी, एक जने के पठाए अही राखी आने, जब आवे तब तो चली। जनत ही हो हमार मनसेधू दारुआ है, कितना पिएला है। पियत है, जहाँ पिए लगी ना, सांस ना लेइहीं। जब लौटे तब तो जाइब राखी बान्हे। अब जानत हऊ गेहूँ चाउर बेच के कैसो पैसे दीन ही। हम तो डरात ही नदीगाड़ा दारू न पी ले जाई। हम तो कहे तैयार होबू, चलब साथवा दुनो जनी। अरे चला बहिनी, का हिरासी हो, अब तो टाइम बाटई। तब अब पता नहीं कब अइहीं, कब ना आई। अइहीं, पठाए अही, मार मीठा कहे लेहे आया, वैसे रखिए लेहे आया, जब आवे तब नदीगाड़ू। गए हैं हम मेल मेल अइहीं, तो काहे के हम राखी बान्हे जाब नैहरे। ओका जनात ना आई ने नदीगाड़ू के, चला आई। तब का करी, तब हम चली कि रुकी? ठीक है भाई, काम धाम करत ही, जब आई जाही तो हम आई जाब, ठीक है? चला ठीक है, तब काम हम कर ले अपन, हाँ? हाँ, हम तोका बुलाउब ना। हाँ, ठीक है। हाँ, जा, तब से हम बर्तन वर्तन माजिए। बहना मेरी राखी को बंधन को निभाना, बहना मेरी राखी को बंधन को निभाना। आज राखी आई है, जात ही अपने दीदी के राखी बांधब, अब खूब ढेर हमें पैसा देइहैं। राखी के त्योहार जब आवत, हमें खूब मजा आवत, खूब पैसा मिलत है। और राखी के त्योहार आया, दीदी चली अपने बांधे आई राखी हम। अरे दीदी, पालागी, तू आई गयो? नदीगाड़ू, हम लल्लन बहू आई, तोहार दीदी ना होई। दीदी, तू काहे चली? हम तो तोरे घरे आवत रहे तोका राखी बांधे खातिर ना, पैसे वैसे ले आहू। नदीगाड़ू, लागत है बहुत ज्यादा दारू वारू पी लेने है तू। दीदी, तू काहे ऐसे बोलत हो? हम दारू वारू ना पिए दीदी, चला जानत हऊ, चला तोहरे घरे तोका राखी बांध देत ही, हमरे घरे जिन जा तू। नहीं, हम जाते अपने नैहरे राखी बांधे, तू जा अपने दीदी से बन्हावा, हम जाते अपने नैहरे बांधे। दीदी काहे पगलान हो? ए दीदी रुका, दीदी काहे रिसियाई चली गई? बहना मेरी राखी को बंधन को निभाना। काव, कहाँ गए रहू तू? गए रहे मोखन बहू के लगे, उनका साथ हेरत रहे, हमके लिया के चलब। मोखन बहुत दारू पिए न, हमहिन के दीदी कहत रहेन, कहीं हमहिन के रखिए बांध दे। अरे, उ ससुरवा पागल है यार, त्योहारो दिन पहले पी ले दारू ये। ए, का बताई, बहुत पिए हैं, लागत है आज पैसे पाई गए हैं। ओकरे शायद समझ में नहीं आवत कि राखी त्योहार वोहार है, आज ना पिए के चाहे, पी ले है एकदम है। तब चला, हमें छोड़ दे। नैहरवा तोरे? हाँ। देख, हम जाए वही नहीं पाब, जानता हूँ कि नहीं, बारिश में जानता हूँ भीग जाबे। नाहीं, उनका साथ हेरत रहे, नाहीं पाए, तू चला छोड़ा हमें। तू अकेले चली जानता हूँ, बस चलत है, वही बस पे बैठ लो, आराम पहुँच जाबो अपने नैहरे। नाहीं, चला तू। हम ना जब जाते काम कर जानते हूँ, धाने में पानी ज्यादा होई बा। तो का करी हम? चल पहले हमें छोड़ा, ओकरे बाद जाया तू, धान में पानी बाद में निकारा। जा, लेट हो तो शाम हो जाए, जानते हूँ कब जाबू? जही ना ये छोड़े खातिर। जा। बड़की दीदी तो राखी बंधवाइन नाहीं हमसे, कान्नी कहाँ चली गई रिसियाई के। अब आई छोटकी दीदी के यहाँ, इनका राखी बांध देई बस, और इनसे पैसा ले लेई, हम जाके दारू पी तब। दीदी, छोटकी दीदी। आ गया तू? दीदी, पालागी। अरे नदीगाड़ू, तोर मेहर यही। रखिया कहाँ के ये मिठवा? दीदी, काहे उल्टा सीधा बोलत हऊ? तुम्हार राखी त्योहार है, तू बदलत हऊ है? हाँ, सोचत हऊ जौने इनका पैसे उसे देक परे। नदीगाड़ू, तोका पैसे दे रहे हैं, हम कहे राखी ले, मार मीठा ले, चली जाब नैहरे राखी बान्हे, तू दारू पी के आई गया? दीदी, देखा, हमें बिगड़ा जिन, ना तो हम रोवे लाग, हमें उल्टा सीधा जिन बोला। हम दारू नाहीं पिए दीदी, आज राखी त्योहार रहा है, थोड़ा थोड़ा माहौल बन गया, देसी वाला देखान ठेका पी ले, तब तोहरे घरे आई है। और दीदी, तू हमसे राखी बन्हावा, हमें पैसा दा। पैसा ना अब्बे तोका हम ऊ दे दी। दीदी, काहे ऐसे काहे भड़की हो तू, हाँ? ऐसे बोलबू ना, हम चला जाबे, तोरे घरे आउब ना कबहूँ। कहो नदीगाड़ू, तोहरे इतना ना समझ में आवत, आज साल भर के त्योहार दिन है, कम से कम आत रहे देवता दरुइया पिए के। दीदी देख, हमें बिगड़ा जिन, हम तोहका खातिर ना गाना याद कई के आई है। बहना मेरे राखी के बंधन को निभाना, बहना मेरी राखी के बंधन को निभाना। गाना गाई, हमें पैसे दा। पैसा ना तोका भैंसे दे देम नदीगाड़ू, ले जा वही बैठ के डोला। भैंसा मैं मार देबे, दीदी कहाँ ऐसे बोल तो हम माई बाबू से बताए देबे, दीदी की राखी बांधे गए, हमसे बनवाए ना राखी, हमें मारे और एक धमकी देत रहे नहीं। हमार किस्मत फूट गई, जवन नदीगाड़ से बियाह होइ गए। तौने हमरे माई कहत रही ना, "बिट्टी, 16 सोमवार भूखी रह, तोका नीक मनसेधू मिले।" नीक का बेकार के मनसेधू मिले, अब एकदम राछत मिले, अब दलिद्र। दीदी, हम तो मनसेधू तो भाई यही, हमसे राखी बनवाओ बस, हम राखी बांधे आई यही है। अरे नदीगाड़ू, हम तोहार मेहर है, तू हमार मनसेधू आ, समझ में नाहीं आवत का? दीदी, तू कहाँ ऐसे बोलत हऊ? पैसे देख ना तो ऐसे बोलत हऊ का? हाँ? तोहर माई न जानी का खोज पैदा कइ दी रहन, भैंसा हू, समझ में नाहीं आवत बा। दीदी हो। दीदी ना होए रे, तोहर मेहरारू अही। दीदी, हम रखियो ना लाई, यही जानता हूँ, तू राखी धरो, लाओ बांध दे तोरे, हमें पैसा दे दे। अरे मोरे राम रे, कैसे राशन पानी घरे के रहा, जवन गेहूं चाउर बेच के इनकन कहे, "जा राखी ले है आवा और मर मीठे ले, चली जाब नैहरे राखी बने अपने भाई के।" के कहे राखी ले आके दारू घटक दीन है ना। दीदी, होश जीजा चेत ना नाहीं है। देखाते, जीजा कहाँ गए? जीजा आसमान बैठे हैं, जाबा का? का करे, आसमान में चला गए ना? हाँ, वहीं बैठे हैं, जाबा? कैसे गए, सीढ़ी लगाई के? हाँ, सीढ़ी लगाए गए। अब्बे लगाई देता ही। तो का हम का बताबे करी, हमार करम फूटा रहा, जवन तोसे बियाह होई के। दीदी, हमें काहे मारत हो तू? जौने अड़बंगी हम पूजा के भूखा रहे, उहे अड़बंगी वैसे देव देन भगवान हमें। साल भर के त्योहार के दिन दीदी मारत है, हम जाते हैं, हम भाग जाते हैं, बाबू से बताए देबे। नदीगाड़ू, बाबू से जिन बतावे जाए, यहीं पसरा, सबेरवा होश आवे तब बताए तोका नदीगाड़ू। बहना मेरी राखी के बंधन को निभाना, बहना मेरी राखी के बंधन को निभाना। हे बहिनी। का? तू गई रही रखिया बान्हे अपने नैहरवा? हाँ बहिनी, हम तो गए रखी बांध के चली आए। हम बहुत कहे सुने, गबई नाई गए, हम अकेले गई रहे, तुहूँ नाई गऊ। का बताई बहिनी, कैसे जाई? हम अपने मनसेधुओ पठे रहे राखी आने, मीठे आने, उ दारू पी के नदीगाड़ा आए। का बताई, हमरे नसीब में गजहा दरुआ मनसेधू लिखे, अब का बताई? बैठा हुआ रहा। डगरिया में मिले रहन, हमें कहा, "हे दीदी, हमें रखी बांध द", हमार गोड़ ओड़ धरे लाग रहन। हमहू कैसे जान बचाई, कौन सी भागे है, मिले रहन हमसे। आए माने दारुइया पी के आए नदीगाड़ा, कहत बाटे, "हे दीदी, निकरा बहरवा, रखिया बान्ही, हमका पैसे द, हमका लुगा द, साड़ी दे", अकोर बकोर उहे बक्कत बा। का बताई, एकदम से हमार करम फूट गई बस। ए बहिनी, इतना पियऊ के ना चाहिए, त त्योहार के दिन मारे हैं, नरक मचा के धई दीने हैं। ऐसा हम सोचत रहे कि जाब आराम से राखी बान्हब, दुई एक साड़ी पाई जाब, पैसे कौड़ी पाई जाब नैहरे से, अपन चली आउब दू चार दिने में। लेकिन नदीगाड़ू मारे पूरा लोभ कई देहन, दाना पानी बेच के हम देहे रहे पैसे, हम कहे जइहीं ले अइहीं। हम डेरात रहा, हमार जियरा डेरात रहा सही में कि मतलब दारू न पी पावई, लेकिन पी के चला आई। तो भवा उहै ना, गैन पी खाए के चला आयन, आखिर कौनो फायदा ना आए भवा, गबऊ ना आए किहू। ओसी अच्छा बहिनी, हमहिन चली गई होत, लेके चली आए होत, तब आऊ। तब साल भर के त्योहार रहा, तो होइन गई होतू, ठीक ही रहा, वैसे गई होतू, डगरे में खरीद लीन होतू कुल। अब टाइमियो चला गए रखिए के, अब काऊ बताए, अब जाऊ ना सकब हम। अब संझा भई बाटे, तो काऊ अब जाबू, हम तो गए जाना संझल बांध के चली आए हैं। अरे बहिनी, काऊ बताए, पी के उहीं लोंड भा बाटे हैं। होश आवे सझवा के ना, तब नदीगाड़ू के बताइत हम। इनका था आज करेरे मारब हम, मारब मुँह न सुनो भरता होइ जाए। पिए ला न रही दारू नदीगाड़ू। ऐसे जिन बोला बहिनी, इतना ना कहे के चाही ने। काहे ना बहिनी मारी? ऐसे पी के बौरा रही, भियान चट्ठ लड़के बच्चा होई तो ना सीख नहीं दारू पिए। वो तो सही है, बाप पिएला रहत हन तो लड़के सीखत हन वैसे। तू है भा ना? हाँ। जब घर गार्जियन बिगड़ जाई तो लड़के बच्चा बिगड़े में कितनी देर हो बहिनी? तब पढ़ाई लिखाई कुल करावे के पड़े, तो पी खाए के ऐसे पड़ा रही तो बहिनी कहाँ से होए कुल? वही तो, इतना खेत बारी ना है कि वही खेत में अनाज उगत रहे तो काऊ का जद बेच देबई हम, राशन पानी बेच के पैसा कौड़ी घरे में जोटकाऊ। ये कमाई जइहीं, कमाई ना जाता है देश परदेश, घरे बैठे हैं नदीगाड़ू, दारू पिए बदे, पिए दारू। होतन ठीक ही रहा, कमाई धमाई आपन दू पैसे उबो करत, कमाबो धमाब करतन तो हो ठीक ठाक से रहतू, आपन जवन बेचत खोचत हो। गाँव के देखत हो बहिनी, मनसेधू कमाई कमाई घर दुआर बनाई लेत, हमरे तो मड़ही जुग्गी परी बाटई है। देखत हो। हाँ, एक ही कैसे प्रधान कॉलोनी सलोनी दे देन, वही में रहत ही है, और रहते नदीगाड़ू पता लागत। ठीक है बहिनी, हम जात ही जानू। चल ठीक है, तब जा, हम उहे हौदा भरत रहे, भर ले, हाँ? ठीक है, वैसे आए रहे पूछे हाल चाल। हाँ। हम जाते ही ना। चल ठीक। राखी बान्हे चली गए, एक नाक भैंस के कोयर डाल दे, पानी डाल दे, इनका से एक जनात नाय। हमार भैंस पियासी बा, दिन भर ऐसे बान्ही रहे, चली गए हैं। बताओ, पहले दिन भर घूमत रही हैं। का हो, आई गयो? हाँ, आइ त गए, कहे चला तो सुनान नाहीं तोहरे। आए तो का पाए नैहरवा में जो ना आई हो तो? एक ही साड़ी पाए और का पाए हैं? अच्छा, वो 200 रुपये वाली साड़ी के लोभान रहू, तू चली गयो नैहरे? उहे तो उठाए के अपने बहिनी के दे दिए, चाहे 100 रुपये के रही हो, चाहे 200 रुपये के रही हो। अच्छा, का भा, तो पैसे बचाओ चाहे जान दऊ नहीं? हमरे भाई से गया गुजराया हाँ तू तो। हाँ, और 5 रुपया वाला किलो छेना ले गया है, चानी का उथा ले गया, का रक्षाबंधन, ओकरे बाद आए हो इसे मुँह उठाए के। अब का करे, जवन देहन आपन लेके चली आए, का उनसे चाहे हम माँगे गए रहे। अब त्योहार के दिन रहा, अपन गए राखी बाँधे, बाँध के चली आए। तो ओका मना करी, जिन जा कर अब राखी साखी बाँधे, बहुत दिन होइ गए इतना बाँध दू। ए, तब साल भर के त्योहार है, मनई जात है सब, तो हमहू चली गए। कम से कम पाँच छह साड़ी उनका दे के रहा, का 2-4 हजार रुपये दे के रहा। तू अपने बहिनी का दे दिए हैं? अरे हम ना दे दे, पदेश दे जानता हूँ नहीं। अबे साले। तब? हमारी ना सब कंजूसे हो जाई हैं। और का, तोहरे के कंजूस कहाँ बाटन दुनिया में? तो फिर का अगले साल से ना जाए, पहले बता देते ही। हम जाबै, तू लिया गबै नहीं की है, बतावत है, इतना कहे सुने तबो ना गया, हम तो अकेले गए रहे, तबो जाबै हम। वही 200 रुपये वाली साड़ी तोका दे देथन, बहकाए देथन वही। अब चाहे जवन दें, 200 के दें, चाहे 500 के दें, देथन तब। गोरू बछरू ना काम धाम करे के रहा। आए हम पानी पिया है, पियाया ना आई है, हाँ, दिन भर वैसे मार भैंस पड़ी रह गई है। गोबरा ओबरा के काढ़े रहा? गोबरा तो नाई काढ़ा बाटे, वैसे कुल पड़ा बाटे, घूमे से फुर्सत बाटे तोहरे। हम आयन कुल गोलिया के धरे, ओका हम कहे तो अब फेंकबू उठाए उठाए आपन। हाँ, हमरे जांगर बाटे, तोहरे जांगर ना रहा, उठा के फेंकवाई दे इन्हें। चला ठीक है, चला काम करा और। चला। ए, उठबो करबा कि सोबो करता हा दिन भर? आइ गयो राखी बाँध के तू? हाँ नदीगाड़ू, आइ गए राखी बाँध के। और यही एक सड़ा लपाया हो तू गए रहू है, हाँ? साड़ी, साड़ी के खातिर गए राखी बाँध है। तोरे अनहरी चापे बाटे, ई घरे के साड़िए है। तो साड़ी ओड़ी नाई पाऊ, मतलब गाँव खाली मुँह उठाए मिठाई और पैसा खर्चा करे, यहाँ कुछ पाऊ नाई तू। अब भाई एक झापड़ मारब ना, कुल याददाश्त बहरे आई जाए। कैसे याददाश्त बहरे आई जाए? अगले बार तोहका राखी बाँधे जाए के नाई बाटे, जब कुछ देते ना तो भाई भाई। अरे नदीगाड़ू, हमार किस्मत फूटी रहे, जौन तू हमारे किस्मत बैठावा रहा। गेहूं चाउर बेच के तोहका पैसा दे रहे, हमके राखी ले आ, 1 किलो मीठा ले आ, गया लेके आया हा, दारू पी के आया हा, खम्मा। लाए रहे हैं राखी ओखी कुल, मिठाई उठाई खा ले गई का तहीं से? अरे नदीगाड़ू, मिठाइया के जगह तू दारू घटक गया, हमका मिठाई लेके आई है, अगर देहे होता तो ना जाइत राखी बाँधे। तो दारू हम पिए, हम सोवत ही है। दारू पियावत हो तू। कहाँ तही, हमार मूड़ जिन खसकाओ, एक झापड़ मारा ना, कुल याददाश्त आई जाए भाई। याददाश्त आई जाए। आई हैं, दारू पियत हैं हाँ। बान्हे के भाई ना आई कहे हम दारू पिए ही बतावत हैं कहानी। कहाँ से जाइत? नदीगाड़ू कहाँ से जाइत बतावा तू? जब देता तो तबे दी जाइत रखिए बान्हे दी। दारू के इहे, दारू पी के सोवत हैं ना। सोवत हैं, सोवत हैं होए। हाँ, दूसरे मन से दुख नाई, नाई देश परदेश चला जाए, कमाई धमाई, रच के खर्चा पानी घरे भेजी। तो तोहई चली जा कमाई, तोहई भेजा, हम रहब घरे, भैंस गोरू रखब, खाना पानी बनाउब हम। मार दट तू भैंसिये बान्हे आ घरा। एक ही आए लई हो। कौनो नियम है, मन से धुए कमाए, मेहरारू कमाए सकत है। हाँ, मेहरारुआ कमाए तोका चपवाई ही, ही घरे बैठ चापा, तू मेहरारू बन जा, बन जा, हम मनसेधू बन जाई। ठीक बा, कौनो दिक्कत नाहीं ने, साड़ी हम पहन लेते, तू हमार पैंट शर्ट पहन ले। अरे नदीगाड़ू, एकदम बैल बुद्धि है यहाँ, दिमाग काम नाहीं देत बाटई। तो आज काम देत बाटई है, बकवास जिन कर हमसे, ठीक बा? जाता का नरेगा खटा नदीगाड़ू, तो हम नाहीं क्या खटा? हम जाई खटाई? देखा, साल भर त्योहार के दिन झगड़ा जिन करा, ठीक बा? मूड ऐसे ना सही बाटई है। साल भर त्योहार बीत गया, सबेरे के रहा टाइम राखी बान्हे की, अब तो संझा होइ गया। संझा होइ गया। आई हैं, सोवत हैं यहाँ, सोवत हैं हो हमका। जा खाना बना के लेके आओ, खाए पी, आराम करी। जा बनाई ले, बने ठूस ला, हम ना जाब बनाई के देब। हमका पैसा कौड़ी नाहीं दिया, और कहो जे जौन बेच के दिए रहे ना, दारू पी ले गया। हमार राखी नाहीं बनेगा, आज के बाद तू घर के पूरा काम की है। ते मुँह खसकावत है, अब जाते फिर दारू पियब हम। दारू पी के अब तब बताओ तो का। जा पी के आओ, ई नरवा में फेंक देना, बहिन चला जाबे, हाँ। एका जान ला। बकवास करत है। आया जिन घरे नदीगाड़ू, तू जा, बहतुआ, एकदम से पगलाई गए हैं, बौराई गए हैं।